कल्हिया चला गएन अपने बनवारी बेटवा के देखे, लौटेन संझवा के। नाही किहिस कि हमरे निकिया लाओ कोयरे भूसा कइ ली, हरियरी पतेरी उखाड़ ली, गोरुअन की ताईं एकाध पलरी बनाए के धइ ली, खवावे के होइ जाए, काट कूट के धइ दी। सारा दिना का जनी का करत रही, कुछ समझ में ना आए, उते कहूँ निकसी नाही कि जाई खेत से और नहीं कुछु न काटी, बरसिनिये काट के लाए धइ दी, खइहें भैंसिये गइये। अब वैसे बांधी हैं, अब आज हमार भैंसिया नाही लाग खाए ना रही। अब काव करी, काव न करी। अब दूधे वाले अइहैं, लइ जाए दूध, और दूधवा ना आज हम दी। अब काव करी, एह निकिया का काव कही हम। एकरे भरोसा कहूँ डोल जाई, त कोरू कोर पानी न करे, घर ही में लाग रही, का जनी केतरी टहल घर में एका होई जात भगवान। अब 9-10 बज गई, अब तरी जून होइ गए, अब ये घर के टहली से छुट्टी ना पाई, कि घर के टहली से तो छुट्टी पाई जाए, मंजना धौना से, कपड़ा लत्ता से बेचारा छुट्टी ना पौती। सारा दिन यही घर ही में लाग रही है, यही अतरे टहली में बनाओ, खवाओ, मांजो, सैतो, कपड़ा लत्ता धोए छांट लियो। यही अतरे कामे में इनका पूरा दिन लाग जात हमरे निक्की का। न जनी कवन कराए करत ही ये टहल भगवान। जात है सीत ऊत झर गए, एक आध पलई बरसीन वरसीन काट दिया, अब अपन लाग धइ दइहें निक्की। अब काट के दे दे अपन भैंसिया खइहें, भूसा ऊसा मिला दे, और का करबे? कहाँ मेड़े डाड़े हेरी, कहूँ घास कुआर है ना, और वहीं सीत परी हुए, वहीं कहूँ जाबो अब ना। हाँ, नहीं तो आज हमार भैंसिया नहीं लाग जर जाए कोयरे बिना, खाए के नहीं पाइस, नहीं आज हमार दूधवा बिकान, नहीं 100-50 वही के मिल जाते, साग सब्जी भला खरीद के उते, मतलब कोयर ना खाए के पाइस, तो आज भैंस ना लाग हमार। एक दिन का कहूँ डोल जाए तो इहे निहाद रहत हमरे घरे। बहुत दिन होइगा हुक्का ना पिए के मिला बा, जर जाए कहूँ जाई, पहले हुक्का हेरी, पहले पी, नशा लाग गया है आज ढेर दिन से, तो वही लागे हरियरी पतेरी के जाई, चूल्ही भार में जाए सब टहल बूत। हाँ ले, काव काव करी हम ही अकेले। आह, बहुत नशेदार है हुक्का भाई। आज बहुत दिन बाद हुक्का मिला बा पिए के, जल्दी जल्दी पी ली, नहीं अब हमार नतिनिया देखे त हमें बहुत बोले। केहू के देख मा ना पीत हम, एक ताई चोराई के जब कबो मामल सतावत त जरूर पी लीत, किंचब धरे रही थी। हाँ, ले काव करी, बुढ़ापी बेरा, हम मर जाब त मर जाब। कौन हुआ हमरे अब बिटिया बेटा बैठा है, बियाहे थवा होए का, हमरे मरन भले बा, बुढ़ाई गाही, घिन्नी घसै से। थोर के पी लेहन हुक्कवा, का जनी केहू देखत त नाय रहा, नहीं त जर जाए हमरे घर बताए दे, बोला जाई गेदहरवन से हमरे। भाई अलुआ घरवा आप सब तो देखते होबो, लेकिन हमरे घर न बताए आए, हमरी नतिनिया नतियवा से, नहीं त हमका बहुत बोलिहैं, कहिहैं दादा तू हुक्का पिए लागू का अब? बाबू ठीक भए, तब तू हुक्का पिए लाग्यो। वो का है ना, लड़िकवन का बहुत डेराई थी हम। का करी, यही चोराए के मन कहत, कबो कबो अमल सता लिया तब पी ली थी, हरदम थोड़ो पी थी। हरदम 24 घंटा जौन वार से घूमी वही वार से उठना बैठना कही रही वही हुक्कवा के। हरदम ना पीत। ऐसे जो कबो अमल सता लिया तो हम पी ली थी, मन कह दिया तो। अब आज हम बहुत खुश सही ऐसे और पी लेहन। आज हमरे बनवारी बेटवा ना अस्पतालिया से घर आवत हैं, यही से हम कहन लाओ आज हम पी ली, किंचा हमार बनवारी बेटवा ठीक होइ गए हैं और टेंशन वेंशन अब होइ गए बा दूर, ठीक होइ गए। ऐसे अब वही तक का रहत रहा, खूब बढ़िया चिंता गड़िया रहत रही, का जनी कैसा है हमार भैया कैसना, ऐसे और कुछ पिए खाए के ना मन कहत रहा। अब ठीक होइ गए, तब हमार काहे कहे आज मन नहीं कही दिहिस भैया हरो। अब पी लेन, हमरे नतिनिया नतियो से न बतावत जे भैया हरो, तुसे हाथ जोड़ी तहाय, नहीं तो हमार बहुत दुर्दशा होइ जे। वह सब बहुत बोलिहैं हमें, यही जान लियो। उनका हम बहुत डेराई थे अपनी लड़के उनका। जाई अब बरसिनिया काट दे अपनी भैंसिया के ताई, नहीं हमार भैंसिया काव खाई। और हुक्कवा पी लेहन लागत है हमरे नशा चढ़ती है। ऐसे का जनी कैसे खपड़िया उपड़िया घूमती है, गंभीर गंभीर हुअती है, जान पड़ता है गिर जाब चली न पउब अस होइगा। आय, काव करी अब हम? बरसीन काटे जात रहन, जर जा अनहके पी लेहन हम। लेकिन जात तो हइये बरसिनिया काटे, और नहीं मजे मजे काट कहूँ तो काटिन दियब, ज्यादा ना काट पाउब, और का करबे। मुला बतावत न जायो हमरे घरा भैया हरो, तुसे जात जात ले सबसे कहत हई कि हमरे नतियवा नतिनिया से न बतायो कि तोहार दादा गांजा पियत रहे, नहीं तो बहुत बोला जाब भैया हरो। एक गलती त हमार माफी न कइ सकत है तू सबही, बतावत न जायो बच्चा हरो, नहीं तो कहा बताए दी पुरनिया मनई के जीव का गत कराओ। अब तो पे नहीं, अब तो जौन नशवा चढ़ी बा, चढ़ी नहीं है। मुला बतावत न जायो भैया हरो कि गांजा पियत रहे तोहार दादा हुक्का। आज हमार बप्पा आवत ना है अस्पताल से। आज हमार मन कहता कितना नीक नीक अपने बप्पा के ताईं खाना बनाए दी बढ़िया बढ़िया। आज हम अपने बप्पा के ताईं बहुत अच्छा अच्छा खाना बनाउब। आज हमार बप्पा ठीक होइके हमरे घरे आवत है। आज हम बहुत खुश हई, यही जान लिया। आज हमार बप्पा ठीक होइ गए जौन। बप्पा हमार अहैं दूज के चंदरमा हो, बप्पा हमार अहैं दूज के चंदरमा हो, मैया हमारी अही अखिया के तारा हो, मैया हमारी अही अखिया के तारा हो। फलयाऊ पुरिया कई भोगवा बनौले बानी, फलयाऊ पुरिया कई भोगवा बनौले बानी, सोनवा के थरिया मा मन से सजौले बानी, सोनवा के थरिया मा मन से सजौले बानी, गंगा जमुनवा से गेड़ुआ भरौले बानी, गंगा जमुनवा से गेड़ुआ भरौले बानी। दिलवा में भर के अरमनवा करउबे बाबूजी के हम भोजन। दिलवा में भर के अरमनवा करउबे अपने बाबूजी के भोजन। मैया के कबहू हम प्यार नहीं पौले बानी, मैया के कबहू हम प्यार नहीं पौले बानी। बपई का समझे बानी मैया यो बाबू हो, बपई का समझे बानी मैया यो बाबू हो। दिलवा में भर के अरमनवा करइबे अपने बाबूजी के भोजन। दिलवा में भर के अरमनवा करइबे अपने बाबूजी के भोजन। बप्पा हमार अहैं दूज के चंदरमा हो, बप्पा हमार अहैं दूज के चंदरमा हो, मैया हमारी अही अखिया के तारा हो, मैया हमारी अही अखिया के तारा हो। दिलवा में भर के अरमनवा करउबे अपने बाबूजी के भोजन। दिलवा में भर के अरमनवा करउबे अपने बाबूजी के भोजन। हे भगवान, एतना गाँव में बिजी होइ गएन, खाना बनाउब भुलाइ गएन। कहेन चली जल्दी जल्दी बना ली, नहीं अब हमार बप्पा आ जइहैं, तो हम बनाए न पाउब खाना। कहेन नीक नीक आज अपने बप्पा के ताईं कुछ बनाए दीत बढ़िया बढ़िया। हमार बप्पा आज कई रोज के बाद आवत हैं अस्पताल से ठीक होइके। जा भगवान, यस हमार दिमाग है बिसियक जाइत, का करी? खुशी में जौन मनई कहत है, ऐसे नाय। आज हम बहुत खुशी है, हमार बप्पा ठीक होइके घरे आवत है, यही सब और भुलाई जात है, जरी जा। लाओ चली जल्दी जल्दी बनाई, नहीं अब आ गई हमार बप्पा, बनाई न पाउब खाना। अरे ओ निक्की बहिनी, निक्की बहिनी, कहाँ हो? बप्पा आइ गए, आओ जल्दी से। जानो हमार भैया आइ गए बप्पा के लेके, का गोहरावत है। आवत है भैया। जाई देखी तो बप्पा हमार आवा है। खाना ना बना पाए, जाई पहले अपने बप्पा के पानी वानी दी, पिए बताई दूर से आवा, ओके बाद फिर खाना वाना बनाउ दिया बाबा। कहाँ बोलत यहाँ निक्की बच्ची पिंटू, देखात नाही ना। अरे बप्पा तू चला बैठा बेटा, अब तो बताई, अब जहाँ होइहैं उबे करिहैं निक्की तोहरी। अच्छा चला ठीक है, हम बैठत ही फिर। अब गोहराव निक्की कहाँ है, लगती पानी वानी देती। ए बप्पा, अब तो ना कुछ पिरात तुरात है, अब तो ठीक है होबा ना बप्पा? हाँ पिंटू बेटवा, अब तो ठीक है ही, अब का पिराई, अब जो दवाइया करा के आवते तब ठीक ना रहबे, अब एकदम ठीक है बेटवा हम। अरे हमार बप्पा आइ गए का, अपने जाके बेटा बैठा है का लागत है हो? अरे निक्की बहिनी, तू कहाँ रहो अबहीं तक का? कब से गोहराइत है बप्पा, कब नहाए बैठा है? अरे भैया का करी, बप्पा के नीक नीक खाना वाना बनावत रहन, घर में रहन, किचनवा में बोलेन तो जो तू गोहराए तो का करी, अब आए तई दूर, अब तो कुछ देर लागत है, तू घर में चला आई है कमरवा का सीधा। अरे पिंटू बेटवा, काहे निक्की बिटिया के बोलत हा? का कहूँ गई रही घूमे टहरे, घर ही मत रही बेचारी, टहल वहल करत रही। का हमें 2-4 घंटा होइगा? अरे अबहीं आउते तो वही। बैठ बहन, तने बाहर से बेचारा आए परी बहू। अरे बप्पा, का बताई, आज हम तुहें घरे बैठा देख के ठीक ठीक बहुत खुश हई। आज भैया, पिंटू भैया, आज हमें दुई बात का दुई डंडा मारू नहीं है, तो हम कुछ न बोलो। आज हम इतनी खुशी हई बप्पा, तुहें देख के। तू ठीक होइके घरे चला आए, यही जान लियो। अरे बप्पा, आज हम बहुत खुश हई, यही जान लिया, तुमका देख के ठीक ठीक। यही जान लिया, जब से तू अस्पताल गयो, घरे में हम अकेली रोज कौनो दिन न बीता हुए, कौनो दिन तोका सोच के हम बप्पा रोए न हुए। तोहार बहुत याद आवत रही बप्पा, यही जान लियो हमें। अरे निक्की बिटिया, तू काहे रोत हो? हमार बच्ची, हमार बिटिया, हमार बच्चा, तू काहे रोत हो बाबू? ना रो, हम ठीक होइ गए। देखा जा, एक तो ठीक होइ गए, एकदम चला आयन। अब हमें कुछू न होए, हम अब ठीक रहब, बीमार न हो बच्ची। अरे बप्पा, तू ठीक होइ गए, हम बहुत खुशी है, यही जान लियो बप्पा। आज केतनी खुशी हमें कहियो ना मिली बप्पा, तुम्हें ठीक करा के हम घरे लेके चल आए। निक्की बहिनी से हम वादा कइ रहन कि बप्पा का हम ठीक कइ के लेके आउब बहिनी, तू रोवा ना। एक तो आज हमार निक्की बहिनी रोती है बप्पा, तो आज हमार परिवार एक साथ देख के हम अपने परिवार का हम बहुत खुशी है भगवान। जान लिया हमार बुढ़ापा सुफल आए भगवान, हमें अब्बा उठा लिया तो हमें कौनो चिंता ना है ना भगवान। आज हम बहुत खुश हई भगवान, अपन लड़का बच्चा के ठीक ठीक देख के। देखता हो, इतना प्यार करता हमरे बनवारी अपने दुइनो लड़कन से, इतना मोहात है, हम बहुत खुश हई अब। अरे बनवारी बेटवा, कब आयो भैया, ठीक हौ? अरे दादा, कहाँ गए रहे? हम तो तबही ना आए दादा, कहूँ गए रहो का? अरे बनवारी बेटवा, कहूँ ना आए गए रहन, गए रहे नहीं भैंसियन की ता बरसीन वरसीन हम कहन लाओ काट दी, तो उहे काट वाट के आई ता लड़का जाए उठाए लाए तो काट के खेतवा में धर दे, हमसे उठी ना आए। बनवारी बेटवा, अब ठीक हौ, अब आराम रहत तबियत, तोहरे पिरात त ना सीनवा में पेटवा वेटवा में? नाही दादा, अब ठीक अही हम। या देखा, हम एकदम एकदम ठीक अही अब, पिरात ना है हमरी पेटवा वेटवा में, हम ठीक होइ जाब दादा अब। चला भले ठीक होइ जा बनवारी बेटवा, कहाँ है भगवान तुम्हें ठीक कइ दिए, दुई ठो लड़िका बच्चा त आपन देखबो, अपने डुड़ही त रहबो। हाँ दादा, हमार बप्पा ठीक होइके आइ गए दादा।